ठीक है सारा। तो ठीक है दोस्तों, आप लोग देख सकते हैं, हम मौर्य जी के पास आए थे इनके घर पे, और इनकी औरत जो नाजायज संबंध दूसरे पति के साथ में बना ली है, और ये बहुत मेहनत से मजदूरी करा करके और अपनी औरत को पढ़ाए लिखाए और एसडीएम बनाए, लेकिन आज उनका साथ नहीं दे रहे हैं, गिड़गिड़ा रहे हैं। ये हम आवाज़ जो है ऊपर तक उठाएंगे और सोशल मीडिया पे आप लोग देखिए कैसी एक औरत जो है एक मर्द को धोखा देती है। आप लोग हम दिखाते हैं। अब हमहू जानते हो सफाई कर्मी हबे की ही, जानत हो न सफाई कर्मी है। हाँ, वो तो जानत है, लेकिन हम तोहार, करब ना। तोहार महतारी बाप कहे रहन सर्विस दे के शादी के हैं सफाई कर्मी के। अब तो हम सर्विस करते ही है, तो तू काहे टेंशन कहे हऊ? हाँ? हमें चला पढ़ावा, हम इहें रहब ना। हम पढ़ब, हमार पढ़े के विचार बा। कहो। हाँ। तोहार नैहरवा सर्टिफिकेट बा, बढ़िया आइब नंबर वंबर? हाँ, कुल आइब है। बढ़िया नंबर आइब है? हाँ। कितना पास केहे हऊ? बीए पास केहे है। बनाई बाटे। एसडीएम बने के विचार बा? हाँ। अरे बाप रे बाप, तो तोहार बड़ा ख्वाहिश, बहुत बड़ा हो। हाँ, हमें उहे बनाई के बा, चला, हमें पढ़ावा। पढ़ ले जाबू? हाँ, पढ़ ले जाब। अगर फेल भऊ तब? फेल ना होब ना। चला भैया, जब तू नाय मानत हऊ, अब चल थई भैंस बा, जवन है, जवन कुल बा, गहना गुरिया बा, कुल बेच के, अरे, मजे के रुपया लागे, कम से कम 4 लाख रुपया लागे तोहरे पढ़ाई में। हाँ, जवन लागे, हमें चला पढ़ावा तू। तब खेत बेच देई? हाँ? चाहे जवन काई के। चला ठीक बा भाई, तोहार हम इच्छा के पूर्ति कर दिए। हाँ, चला। लेकिन हमरे साथे धोखा जिन किहू। नाही, धोखा ना करब। हाँ, चला ठीक बा, तो पक्का बा ना? हाँ, पक्का बा, चला। हाँ? हाँ, पक्का बा। चला ठीक बा, चला तोहार नाम लिखा दे। कहाँ लिखा, इलाहाबाद? हाँ, इलाहाबाद लिखा। तो हम रोज ना पहुँचब तोहरे लगे। अरे, तो कवन जरूरत है? तू आपन काम करा, हम आपन काम करब। आइतवारवा का आई जावा करब। ते आवा की है? हाँ, आइतवार का आई। चला ठीक बा, त अब जाई तब रूम वूम देख ही आई हम। ठीक बा, जात हई हम तब। जा। हाँ। हम जात हई, तू अपने पापा के साथ ही रहू, खाना खाई ओई पढ़े चली जाऊ। ठीक बा। जानो? हाँ। नहीं, रुक जाबे। काहे के? हमें पैसा दे। पैसे दे तब? हाँ, तब चल। अच्छा, चला, ठीक भला। ई रहू, अपन पढ़ाई उढ़ाई चली जाऊ। ठीक बा। हाँ। चला भैया, तारू जवन हउवे, पढ़ाई लिखाई आगे विकास करई, काहे केहू के जवन हउवे नसीब अंधकार में छोड़ई, सबके नसीब आगे बढ़ावे के चाहे। हे, सुन थई रे। हाँ, बोला। रूम तो बहुत बढ़िया तोहार फिट कइ दे है। रूम मिल गया? हाँ, रूम मिल गया, तीसरे महला बा। अच्छा। हाँ, तीसरे महला पर रूम बाटे और कुल व्यवस्था एकदम चकाचक बाटे। तनिको के सब कमी बा ना है। चला ठीक है। पहले रिजल्ट देख ले, पास भए कि नाय। हाँ, पास तो होइ गए, पास होइ गए, डीएम तो बन गए। ओका फोन लगाई उनके लगे। हेलो। हाँ, हेलो। का? हेलो। हम डीएम बन गए। डीएम? अरे, कितना परसेंटेज मिला तोहैं? पूरा पूर्णांक पाइ गए हो? हाँ, हम पास होइ गए। अच्छा, अच्छा, अच्छा। साहेब, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। और? अरे, काम वाम कतौ बताइए। काम बाटे, चला भाई, का हबड़ान हो भाई, काम पूरा परा है। और बतावा? और ठीक बा। अरे, कहत हई, हमरे साथे चलत। चलता काहे, चलावा, चली। ओए, हर जोतवा तोहार आदमी बाटन, बतावा। हाँ, सफाई करनी में है, हाँ। हमारा विचार नाई, कहा साथे रहे, जब का करबै के। चला, हम दुनो जने कोर्ट मैरिज शादी वादी कर लिए जाए। अब तोहूँ डीएम बन गया, हमहूँ बन गए, चला, दोनों साथवे पर रह जाओ जाए। चला, ठीक है, वो तोहार त आदमी देखे काली करिए करिए रहे एकदम काला काला। हाँ, ना, इहे अब का कही जाए, दू ठे लड़की के बाटी ने अपन छोड़ दे है, वही साथवे। हमार सब जोड़ बहुत सही ना। हाँ, हाँ, तू नौकरी करत है, एसडीएम, हमहू एसडीएम करत है। चला फोन कर कह दे उनसे। हाँ। कह दे कि उनके तलाक दे दे। हाँ, हाँ, फोन लगा के कह। हाँ, तब शादी कई जाए। चला ठीक, फोन लगा के कह दे, तलाक दे देना का उनके। हाँ, चली फोन लगाई के कह दे उनसे। चला ठीक है, चला। हाँ। फोन आइ बा। हाँ, हेलो, का रे, इतना दिन होइ गए, तैके फोन वोन तैके ना करइ के, आय? यहाँ फोन उन किहा जिन आज के बाद। अरे, ऊ काहे के रे? वैसे ही कहने। अब हम तोहसे तलाक लेबै, यहाँ फोन किहा जिन। वैसे ही किहा, फोन जिन किहा, हम शादी दूसर करे जात है। हाँ। हाँ। अरे बाप रे बाप, हम इतना आपन जवन है भैंस गोरू कुल बेच के इतना पढ़ाए लिखाए, और उ कहत फोन जिन किहा, हम दूसरे शादी करबै। अब बतावा, जिंदगी मरे जिए बदे हमसे वादा निभाए रही, लेकिन आज कुल भुलाइ गई हमार कुल एहसानियत। ओहो। हमसे तोहसे रिश्ता खतम। हाँ। हाँ, यहाँ फोन किहा जिन आज के बाद। ठीक बा, हम आवत है तोहसे मिले आई। हमरे लगे यहाँ आई जाबा ना, हाँ। तो तोहे हम मरवाई देबै। मरवाई देबू? हाँ, यहाँ आ जिन। अच्छा। हाँ। अच्छा, अच्छा, चला ठीक बा, ठीक बा। यहाँ देखाई जिन की परा। ठीक बा, देखी तू कहाँ डीएम बन के रहत हू अब। तोहार हम एकदम धज्जिया उड़ाई देब, तोहार एकदम चारों ओर पूरी दुनिया में फैलाई देबै। हाँ, जा फैलावा। हाँ। का बताई, आज हमार मेहरारू हमरे साथे धोखा कई देहेस, इतना बड़ा धोखा कई देहेस कि करेजवा फाट जात हमार। अब का बताई हम, अब हम केकरे लगे जाई, अब हमार दुख के सुनई? हमार मेहरारू, हम खेत बारी, आपन गोरू बछरू कुल बेच के उनका पढ़ाए लिखाए और उनका डीएम बनाई देहे, आज हमें भुलाई गइन। का बताई, अब नाहीं समझ में आवत का करी। अब हम भगवान खेती बारी बेच देब, अब चलत ही, अब का करब, अब कुछ ना सुझात हमरे, अब का करी भगवान, अब चलत ही मीडिया वाले के लगे। हेलो दोस्तों, हम आ गए हैं मौर्य जी के पास। मौर्य जी के पास आ गए हैं उनके गांव में, और उनकी औरत जो है एसडीएम बन गई है। अब उनके घर पे हम आ गए हैं, देखते हैं अब उनका क्या हाल है। और हमारे पास कॉल आया था अभी अभी कि वो दूसरी शादी करने जा रही हैं और उनके पति बहुत परेशान हैं। हमारे पास कॉल आया, मैं उनसे पूछताछ करने के लिए उनके घर पर आ गए हैं और उनके पति जी से मिलते हैं, मौर्य जी। मौर्य जी, आप बताइए कि आपकी जो है पत्नी, क्या बात है जो दूसरे के साथ में जो है लव मैरिज कर रही हैं, आप क्या हकीकत बताइए? साहब नमस्ते। साहब, ऐसी बात है ना, मेरी औरत पढ़ाई लिखाई में बहुत अच्छी थी। और जब मेरा शादी हुआ, हमारे घर पर आई, तो वो बोली कि हमको पढ़ाओ। तो उस समय तो मैं भाई छोटी मोटी नौकरी पाया था सफाई कर्मी की। हाँ। तो मैं जो है बोला कि नहीं, तुमको गृहस्थी करना पड़ेगा। बोली, नहीं, हम पढ़ूंगी। तो मैं उसको आगे देखा कि उसका दिमाग इसका मतलब आप जो है इलाहाबाद में एडमिशन कराए, हाँ। आप उनको पढ़ाए लिखाए, पढ़ाए लिखाए। आगे बढ़ाए, हाँ। एसडीएम बनाने में आपका पूरा कार्य रहा है। पूरा, पूरा, पूरा 40 लाख रुपया मैं खर्च कर दिया उसके पढ़ाई में और उसको डीएम बना दिया। डीएम बनाने के बाद वो अभी क्या बोल रही हैं, क्या कह रही हैं आपसे? साहब, वो बोल रही है कि हम तुम्हारे साथ नहीं जाऊंगी। सुनिए, सुनिए, रोइए मत, रोइए मत, बताइए। सच सच आप बताइए कि क्या बात है, पहले बताइए आप जो है, आप बताइए। वो बोल रही है कि हम तुम्हारे साथ नहीं जाऊंगी, तलाक दे दूंगी, तलाक दे दूंगी। एक भी बात हमारी सुनने के लिए नहीं तैयार है। अच्छा, आपकी औरत जो है अभी तलाक मांग रही है। हाँ, मतलब, तलाक। आपके साथ में नहीं रहूंगी, आप तलाक दे दीजिए। हाँ, बोल रही कि नहीं रहूंगी उसके साथ में। तो वो अभी, आपके बच्चे कितने हैं? दो बच्चे हैं। दो बच्चे। हाँ, दो बच्चे छोड़ करके वो भूल गई सब माया जाल को हमारे। दो बच्चे छोड़ करके वो मतलब दूसरे के साथ में। हाँ, अभी ऐसा कौन है वो जो दूसरे के साथ में जा रही है? कौन सा उसी स्टाफ का आदमी है क्या? हाँ, वही कोई बड़ी जात वाला है और उसका नाम तो नहीं मालूम है, लेकिन बड़ी जात वाला है और उसी के साथ उसका लव मैरिज सुन रहा हूँ चल रहा है। ये पूरी सच्चाई है आप जो बता रहे हैं? हाँ साहब, सच्चाई है, पूरी सच्चाई है। सब जान करके तभी मैं आपको सहारा ले रहा हूँ ना, आपको बुलाया। चलिए ठीक है दोस्तों, आप देख सकते हैं हम मौर्य जी के घर पे आ गए हैं और यहाँ बता रहे हैं कि मतलब हमारी औरत दूसरे के चक्कर में फंस गई है और बहुत परेशान है, रो रहे हैं, गिलगिला रहे हैं। इनके पास दो बच्चियाँ हैं। हाँ बोलिए, क्या कहना चाहते हैं? सर, हमारे ये जो सब कुछ हुआ है, इसके बारे में कुछ आप सोचेंगे, करेंगे कि नहीं करेंगे, क्या करेंगे आप? ठीक है, आप घबराइए नहीं। हाँ? आपकी आवाज़ हम ऊपर तक पहुंचाएंगे, आपको न्याय मिलेगा। ठीक है। और आप जो है परेशान होने की कोई ज़रूरत नहीं है। ठीक है सर, ठीक है। ठीक है ना? हाँ सर, ठीक है, ठीक है, ठीक है सर। तो ठीक है दोस्तों, आप लोग देख सकते हैं हम मौर्य जी के पास आए थे इनके घर पे, और इनकी औरत जो नाजायज़ संबंध दूसरे पति के साथ में बना ली हैं, और ये बहुत मेहनत से मजदूरी करा करके और अपनी औरत को पढ़ाए लिखाए और एसडीएम बनाए, लेकिन आज उनका साथ नहीं दे रहे हैं, गिड़गिड़ा रहे हैं। ये हम आवाज़ जो है ऊपर तक उठाएंगे और सोशल मीडिया पे आप लोग देखिए कैसी एक औरत जो है एक मर्द को धोखा देती है। आप लोग को हम दिखा दे रहे हैं।